जिज्जी, हमें तो लागत है उधरिया वाली बलिया होई गई ही। हे जिज्जी, उधरिया वाली बलिया देखो होई गई हो। नाही हो, अबहीं नाही भई, अबहीं रखबई करे ना उधरिया वाली। अच्छा जिज्जी, हुए चाहे जवन, लेकिन बलिया चबाए में बहुत मजा आवत है। हाँ, तब बहिनी, काहे नहीं मजा आवत है हो? बलिया तो नीके लागत है। बहिनी, बलिया मिला करे तो कहूँ खाना पानी कुछ ना खाई, हमें इतना नीक लागत है वो। तब जिज्जी, हमहू का बहुत नीक लागत है। अरे बहिनी, अपने नैहरवा रहन, तुसे बताई थे, इतना बाली हमरे हुए, इतना बाली हुए, तुसे कही थे, खाली हम सब बलिए के आहार करी। हाँ जिज्जी, हुअत है, कहूँ कहूँ बहुत यहाँ के सबके खेती हुअत है। हे जिज्जी, पुरबहा का नाई दिहु हो अबसी बलिया? का दी बहिनी, इतना जने बाटे, दियई तो सबका दियई, और पुरबहा होतिन जो कहतिन तो भूज दी चबाई लेतिन। अब दियई जाई, अखैया भर परिवार बाटे, तो सबका दियई, दुई दुई चार चार बाली सबका दियई। तू जनते ही हो अबसी कतना भवा बाटे। हाँ जिज्जी, तो हइये है, कहाँ अबसी भवा। अचिया लागत है जिज्जी बेनवा हम की थे तो। हाँ, हाँ बहिनी, बड़ा नीक आग भवा है। अरे जिज्जी, बाली भूजत ही हो? हाँ बहिनी, आओ बैठो, तोहरे नौआ लियत रहन कि भले पुरबहा होतिन तो चबाई लेतिन दू चार बाली आई के। अरे नाही जिज्जी, आवा रहा घरा से, लड़कवन के जरा जनता हुआ कहत है बलिया वलिया खत्ती, तो अम्मा हमरे भेजुआए दिहिन नहा। अरे चलो बहिनी, उ तो हइये है, देख तो चाहबे करी। हमहू सोचन नहा दे दी सबका, लेकिन तो उतना सी हमरे भाबे ना किहिस। हाँ, यही से हम ना दे पाएन केहू कहिया। यही ना बहिनी कहिया कहन चली आओ बहिनी, तोरे खिया नाई बुआ आ जात है, तो आओ चबाई लियो। अरे नाही नाही जिज्जी, उ तो हइये है, जेकरे नाई रहा तो त्यहका तो नीक लगते है। और का बहिनी, बूढ़ा उड़ा खाल चाल? ठीक है जिज्जी, बूढ़ा का ठीक है, पेट भर खराब रहत है ऐसे ही तिया। बहिनी, गर्मी रहत है हो, बचाए के रखा करो बूढ़ पुरनिया कहिया। हाँ बहिनी, बचाई तो रखते हैं। अब उन्हें जान लियो कि सौरी के लड़का निहायत पाली थे एकदम से। तब बहिनी, बूढ़ पुरनिया ऐसे ही के बद हुए। ये देखो हमरे बूढ़ा हिन दादा, उन्हें जान पता गडुअरी पर राखी है एकदम से, जैसे अपने नान लड़का के पालत हुई। तब या और का बहिनी, बूढ़ पुरनिया कदर तो करहिन चाहे। काहे मनई क्या हुए कि बकरी भर खाए के परा रहे और बूढ़ पुरनिया घुरचे उनका ध्यान ना दिए। नाही जिज्जी, तो हम अपने बूढ़ा के बड़ा ध्यान दीत बाटे। टट्टी फराका जाथिन तो पानी वानी धई दीत है, गोड़े हाथे में तेल फुलिया लगाई दियई। हाँ बहिनी, तब तो चाहबे करी हो। हे जिज्जी, वो बलिया जदी चाची धुरिया उल्टी दियो तो। हाँ बहिनी, बतवाइन बाछी रही गन, बलिया ध्यान ही नहीं दिहन। हे जिज्जी, जौन भूजा रखिया ही दे दिया बहिनी, चबाई लिए। तो अब जाए लगी हैं, बेचारू चबाही ना पाई हैं। हाँ, हाँ बहिनी, दे दो, चबाई लिए हो। जेकरे घर ई कुल नाई रहत, तेकरे घर नोहर तो रहते है। ऐसे बहिनी, जब हमरे नाई बुआवा जाए, तो केहू एक बाली नाई देवैया रहे कि दे दिए। तो मैं बहिनी सबके बुआवा जाए, लेकिन तो कब्बो केहू नाई दिस कि एक बाली लियो मोटका, तुहू खाई लियो। बड़ा नीक बाली है जिज्जी। तब बहिनी, बड़ा नीक बाली बाटै, और बहुत मीठात है, तुसे कहित है। हाँ बहिनी, बहुत मीठगर बाटै बलिया। अरे चाहे 10 बाली चबा ले तो कौनो नाय रहत है। हाँ जिज्जी, सही कहू, बाजू बाजू वाली बलिया रहत ही। खाई ले जिज्जी, नीक नाय लागत ही, पढ़न पढ़न जीभ में रहत ही। लेकिन तौ जिज्जी, तहार बलिया बड़ी नीक ही, बहुत मीठगर बाटै। हे बहिनी ललका, अरे नूनवा दे देती हो, पुरबहा कहिया। हे जिज्जी, वो चटनिया रखा है, उधर घुसका लियो तो। अरे बहिनी, कौनो जरूरी नाय है हो, चटनी पटनी इतना हमें नाय काम लागत है, बाली वाली साथे। वैसे बड़ा नीक लागत बाटे बलिया। हाँ तो और है जिज्जी, हमें जो नुसैकी बलिया रहा थी, वो बड़ी नीक लागत ही। लेकिन तो बहिनी कहाँ मिले हो बाली वाली इतना? कहा इतना बनवारी बोई दी ना तो मिल गवा। हाँ जिज्जी, सही कहत बाटू, गौवा में तो सबके है, लेकिन कब्बो नाय चबाए मिलत है कि केहू एक ठू दे दिए चबाए लियई। ओ बहिनी, ऐसे जब हमरे नाई बोआ जात रहा, केहू गौवा में सबके बोआ जात रहा, लेकिन तो बहिनी केहू ये ना एक बाली नह नाई कटावे कि कटाई लियाई। ई गाँव जवार के काव कहत बाटू, कौनो न दे दिन का भगवती खाए। अब जो बहिनी गलती से कह दो, "भैया फलाने, आज हमरे यहाँ बाली कटा है, आओ लिहा जायो।" तो ये पता ही आपको चक्कर में कहे, "नहीं, नहीं भौजी, रह दियो हमें, कौन जरूरी है तना।" बहुत दिन छोरा बोरा लेके। बहिनी ललका तू चबाओ हो, बैठी बाटी तो बहिनी से। हाँ, हाँ दीदी, चबाई के भूज ले तो सब सथवे चबावा जाए। अरे बहिनी चबाओ, ठंडा जाए, कौन मियाँ नीक लागी। चार बाली बचा हम भूज के आवते हन। जीजी, बड़ा नीक बाटे बलिया। तब बहिनी। और का बहिनी पुरबहा हाल चाल हो? ठीक है अम्मा, ऐसे जात रहन तो बड़की जिज्जी दियो। हे बड़की पतोहिया, अरे ना होए तो दे दियो, लिहा जाए हो लपुरबहा। अरे अम्मा, आज तो नाई बचा है, अब काल दे देब, लिहा जइहैं। तू चबाए अम्मा। अरे नाही नाही बच्चा, हम ना चबावे दादा, दांत ना भाड़ कवन मेर चबाई। मैं वही उसी का नीक लागत है बलिया बहिनी, और ये सब हम ना चबाए पाइत है। अरे बड़की अम्मा का जिंदगी भर दांत भाड़ रखा रहत है। हाँ बहिनी, लड़का लोहरी मनई तू सब खाओ चबाओ, और का हमें चाही। अरे हाँ अम्मा, वो तो है ही है, लेकिन तो घर के बूढ़ पुरनिया मनई ना चबाए, हम सब घेरा बड़बड़ बैठी तो नीक नाई लागत है। अरे नाही नाही मोर बच्चा, चबाओ तू सब है। अहिया बहिनी पुरबहा, अब उनके हलिया चलिया पाई रहा हो? क्या का बड़की अम्मा? अरे बहिनी गंगाधर के पतोहिया के। हाँ अम्मा, पायन ना हाँ। का भवा, कुछ मामला वामला आगे बढ़ा? का बढ़ा अम्मा, बहुत झगड़ियालू बाटे, वो कहती हम ना अइबै अइबै। ये बहिनी, यहू मेर बियाह गवन ना करे लड़कन के, यह कुल तो सोच के लड़कन के बियाहवै करे मन नाई कहत है। तो बहिनी, आजकल के बिटिया जनते हू कतना आगे रहत हिन, या गिलासा पानी नाई दिया चाहती नी कि दई दिए। ओ जीजी, कहूँ का बिटिया, कहूँ का पतुहा। अब ऐसे आई हैं, अब उम्मीद ना करो कि हमार पतुहा आई तो बहुत करी धरी। आई भवानी परे बहिनी, आजकल के पूते बिटिया पइहाँ। आई हुआ ऐसे बनी दुनिया हुआ, जवन मन कहे जवन जिया करे। हाँ बड़की अम्मा, हमसे सबसे का लिए गए बाटे। अबे कुछ मुँह से निकल जाए बहिनी, चरचर चरचर जाए बाजे लागे। और वहाँ गंगाधर के मेहरारू बहिनी बहुत बंजारा ही हो। ना होला बड़का, एक ठो दे दो, चबाइन लिए हम। हाँ हाँ अम्मा, लियो चबा लियो महतारी।